हथपैया रोटी बनाए के, हाँ, आज खवउबे सबका, आज खुश होइ जइहैं। कई दिन से हमार बेटवा हथपैया रोटी नहीं खाए पाइस, रोज बेल बेल बनाए देत रहन। बेटवा रे, हो पतोहिया, ले गरम गरम निकाल के दइत है, खा लिया बैठ के दूनो जने, तब फिर जा अपनी अपनी ड्यूटी। हाँ बहिनी, हमार पतोहिया मटराइन है, मटराइन है बहिनी, ता सबेरे सबेरे ड्यूटी जाए का परत है, ता हम कहा ला हम बनाई दियावा करी खाना दाना, आखिर बेटा बहू के लिए ना करबे ता कही के खातिन करबे। बैठ जा बेटवा, बैठ जा, बैठ जा पतोहिया, दूनो जन के परस दई, खाई लिया, हथपैया रोटी बनाए ना बढ़िया। ए सासू मम्मी, काहे जबरियन हमका पंचन के खाना खवावा करतू? अरे हमार जौन मन होई जौन बनाई खाई लियाबे, हैं? अरे ई का कहत पतोहिया? अरे बनाए के दिए रहन, बढ़िया शांति से बैठ के खाई ले, खाई के अपनी स्कूले चले जा, और लड़कवा कहिया तो हम संभारी लियाबे। का होइगा, नहीं खाए का मन है का? ये अम्मा, काहे हमरे पंचन के पाछा परे रहतू है? अरे खाना वाना ई बनाई लियावा करिहैं, तुम अपन जौन है कि सखिया सहेलियन के साथे अपन बैठो, बोला बतलाओ, को तुमका कहिस कि घर के खाना दाना बनाओ, घर के काम धंधा करो जबरियन? अरे बेटवा पतोहिया, आज का होइगा, सबेरे सबेरे भांग खा के उठे हो का? अरे मने अपने मन से अपने खुशी से काम करी थे, हमें ई जिंदगी में यहाँ तो बाप रही नहीं गवा, तो तोरे पतोहिया के हमें नाती के अलावा आखिर है को? तोरिन खातिन तो जीत है। बैठ जा बेटवा, हम पतोहिया बड़े प्यार से रोटी बनाई थे, हथपैया, खाई लिया जाओ। हमका नहीं खाए के, हम बाहर अपने हुआँ स्कूल के बाहर खाई लियाबे होटल में। हमहू का नहीं खाए का। संझा खाना वाना बना के ना धरे हमार हिस्सा, हमका उबे जो मन होई जौन हम बना के अपन खाबे आए। लिया हम तो सोचे चला हथपैया रोटी बनाई दे, खाई लिया जाए दूनो के दूनो। हमार तो कल सुनता ही नहीं घर में। चला कौनो बात नहीं, का पता पतोहिया रोज रोज रोटी सब्जी दाल भात खाए के उबी गए। आज एक काम करी थे, संझा कहिया बढ़िया फरा वरा बनाई लई, नहीं माठा फुलाई बरा बनाई लई, पतोहिया का बहुत पसंद है, बेटवा को बहुत पसंद है, तो अपन जौन है खुश होइ जइहैं। जाई मार्केट से साड़ी धोती ले आई जाए, हाँ अच्छी अच्छी धोती पहिराई, अच्छी अच्छी लेके आई तो खुश होइ जाई हमार पतोहिया। चल रहे हो तुमहू पंचे भागवती सुने? हाँ काकी, हमहू पंचे चल रहे हैं। कई तरह चली मोटकी को बुलाई लई चले। देख हम बुला के लाई थे। क्या ई खुदा आए गई मोटका काकी? का है बहिनी, हमारी बड़ी बेसब्री से इंतजार करते हो हमार। अरे कहा जात रहा ना, पंचे जाई थे कथा सुने, चलो ना तुमहू भागवत सुने, सबको तो जा रहा पूरे गाँव के मेहरिया। अरे वो का है ना बहिनी, हम जौन है कि जाए थे मार्केट, हम बाजार चली जाए अपने पतोहिया खातिन, शॉपिंग वॉपिंग करी आई अपने बेटवा खातिन, और जौन है कि फिर ये उबे लौटी के तो फरा वरा बनावे खाए, तो फरन में बहिनी टेम लागत है, तो जाई अपन जौन है मार्केट हो आई, फिर घर ही में काम धंधा में बीत जाई, हम ना जा पउबे, तो मैं पंचे सुनी आओ जाए। अरे बहिनी, का जब देखा जब काम धंधा में लागी रहतू है, हैं? अब बेटवा का बियाह कर दिया, पतोहिया आई गई, अब घर के जिम्मेदारी छोड़ो। हाँ, यह तो उम्र यह कथा भागवत सुने की, अपन सुना करो, हमारे पंचन के साथे अपन हाटे बजारे चला करो। अकेले वही में घर में घुसरी रहतू, वही में काम, वही में काम, वही में काम। अरे अब मौज मस्ती से जिए का चाहिए। हाँ। अरे बहिनी, घर परिवार छोड़ के कहाँ ऐसी वैसे मन लगावे, घरे परिवार बहुत नीक है। चलो का करे का, उनका नहीं सुने तो नहीं सुने की, तो घर ही में घुसरी रहती, कबो निखरती नहीं जिंदगी में। चलो का करे, हमार पंचन के बेटा पतोह, जब से पतोह आ गए, हम पंचे सारी जिम्मेदारी छाड़ी दीना वही के ऊपर। हम पंचे तो कबो जौन है कि या करते नहीं कि घर के चौका बासन रोटी करी। आ या मोटकी तो जब देखा जब घर के चौका बासन रोटी बनाऊ खाऊ लाग रहा था, जबकि पतोहियो यही के नीक है करत है, लेकिन ये करवौते ही नहीं, हम जुटी रहा था, जुटी रहा था। चलो आज फरा बनाए के धर दी ना, अउते हुइहैं बेटा पतोह खाए लिया है। आ जौन है बढ़िया बढ़िया नीक एकदम मार्केट से छाँट के साड़ी लेके आन है। काल हमरे पतोहिया का उ का कहा तो का, शादी का सालगिरह है, 1 साल होई गई, तो वही कहिया गिफ्ट में यहाँ दियाब। बहुत नीक साड़ी है, एकदम मॉल से खरीद के लेके शोरूम से आए ना 5000 का। पतोहिया हमार अउते होई स्कूल पढ़ाई के, अउते होई जैसे नहीं जैसे ने साड़ी दियाब खुश होई जाई। हे दादी, मम्मी कब आई हैं? अरे बस बिटिया, अउते होई, टाइम तो होई गया स्कूल के आवे के वही के। ये देखा तो मम्मी आई गई। आ पतोहिया, आ बैठा आए, थक गई होई, बैठा हम पानी ले आए बेटा, आ दू जन के साथ है छुट्टी होई जात स्कूल में। अरे अम्मा, जब साथे पढ़ाई थे एक स्कूल में तो साथे छुट्टी ना होई जाई? अउ पारुल बिटिया ठीक रही हो? बस अब अत्ती बड़ी होई गई, अब अपने साथे तुमका स्कूल लेके चला करबे, ठीक है? हाँ, अब तुम जौन है पढ़ाई करे लायक की होई गई हो। हियाँ वैसे जौन है तुम्हारी दादी अम्मा कहिया तना काम धाम होई जात है, इनका एकदम फ्री करो। अरे नहीं पतोहिया, ऐसे काहे बोलत है? हमार नातिनिया हम ओइका संभाल नहीं सकित है। हे पतोहिया, काल तोर उ का कहत एनिवर्सरी, शादी का सालगिरह है, उकी खातिर ने, तोरी खातिर ना 5000 का साड़ी लायन है, देखो कही बीत का है, एका पहिरिस काल अपने जौन है कि एनिवर्सरी में। देख पतोहिया देख, तोरे मन का है कि नहीं? बहुत अच्छी साड़ी है। हे पतोहिया, यह साड़ी पहिरवाई के, हे बेटवा, काल तुम्हार पंचन के शादी के सालगिरह है, तो हर शादी के सालगिरह मा यहाँ मंदिर लइ जाइत रहन तुमका पंचन का दर्शन करावे। तो चले मंदिर, आपन नतिनी के लइ चलबे, पूजा पाठ करके आवा जाई, फिर घर मा बनावा खावा जाई। हे सासू मम्मी, काहे हमें पीछे परी रहतू है? जरूरी है हर बार जबरदस्ती साड़ी लाए के दइ देतू है, फिर वह हमका पहिरे के परत है। हम ना पहिरब वहिरब, और ना तो हम घर मा खाना वह जौन हर बार बनाई देतू खाबे। हम पंचे जाबे बाहर डिनर करे, और हम साड़ी वाड़ी पहिर के ना जाबे, हम जींस और टी शर्ट पहिर के जाबे। हाँ अम्मा, ऐसे थोड़े अच्छा लागत है, हर बार मंदिर बस लइ जातू है, घर मा जौन है खाना बनवाई देतू। थोड़ी हमहू पंचन के बारे में सोच लीन करो, हमहू पंचन का अकेले कबो जिए दिया करो, थोड़ी हमहू पंचन का प्राइवेसी चाही, हैं? जरूरी है थोड़े है कि हर दई जौन है मंदिर जाई, हर दई बस घर ही मा खाना खाई? अब की हम पंचे बाहर जाबे, बाहर। अरे बेटवा, बस हम तो ऐसन कहित रहेन। चलो अच्छा, तुम्हार पंचन के बाहर खाना खाए के मन है तो जायो, जौन है हम घर मा कुछ बनाए खाए लियाबे, का बताइए। तो जौन है पतोहिया, साड़ी तो लइ ले नीक नहीं का? हमका साड़ी वाड़ी नहीं पहिरे का, तनी भारी भारी साड़ी लइके आवतू है, और फिर जबरदस्ती हमका पहिरे के परत है। हमई खातिर ना लइके आवा करो, जौन शॉपिंग करा करो अपनी खातिर करा करो। वह पुरान धुरान जब देखो जब यह नीली नीली एक ठे धोती यह लपेटे रहतू। और गाँवन मा यह मेहरियन का देखो जाए, औरतन का देखो जाए, कितनी बढ़िया बढ़िया साड़ी पहिरती हैं सब। और तुमका लाए के हम बनारसी साड़ी देइत है, अच्छी अच्छी साड़ी देइत, सब हमका उठा के दे देतू, कहियो लियो पतोहिया तोहिन पहिरो। हम का करबे, हमार कौनो अब उमर पहिरे वाढ़े, काहे उमर पहिरे वाढ़े के नहीं? पहिरे वाढ़ा करो, सबको पहिरत वाढ़त, मनई बातें बनावत है कि जौन है पतोहिया मास्टराइन है, और महतारी जौन है घर के नौकरानी बनी रहत है। और सासू मम्मी जी, एक बात और कान खोल के सुन लियो, कल से अपनी लड़की का हम लइके जाबे अपने स्कूल, वहाँ एडमिशन करावे के हमका प्ले क्लास मा ही है, और जौन है आराम से जौन है ओका पढ़ावे के है। अब तुमहू घर का काम करे कोनो जरूरत नहीं, घर का काम करके खाना बनाए के रखे के तब जाबे, अपन आजादी से तुमहू जियो। हमें पंचन के पीछे पड़े के ज्यादा जरूरत नहीं ना। सुन लिहो अम्मा। कतनी बढ़िया साड़ी लइके आयन, जौन आपन पैसा बचायन रहे, हम सोचन रहे, अब की अपने पतोहिया के शादी के सालगिरह मा यहाँ सबसे महंगा गिफ्ट दियाबे, लेकिन कौनो इज्जत ही नहीं न। समझे में नहीं आवत काहे ई तनका व्यवहार हमरे बेटवा पतोहिया करत ही। हम अभी तक का तो नीक व्यवहार करत रहे, लेकिन अब पता नहीं दो चार रोज से हमरे बेटवा पतोहिया के का होइगा भगवान, हमरे घर मा कहू के नजर लाग गए लागत है। अब अतनी गरु, अतनी महंगी साड़ी हमार पतोहिया न पहिनी तो हम का करी का? लागत आपस करके आई दुकान मा यहाँ। हर दई अपने बेटवा के शादी के सालगिरह मंदिर जाइत रहन, दर्शन करित रहन, घर मा तरह बेतरह के पूड़ी, कचौड़ी, बरा, सुहारी, फरा सब कुछ बनाइत रहन, सबका घर भरन के खवाइत रहन, सब खुश होई के मजे से खात रहे। लेकिन अब की तो ई बाहर खाना होटल मा खाई जइहें तो फिर का बनाई, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत। जाई अच्छा फरा वरा बनाए, पतोहिया से कह दे खाई ले। अब का करी, हमका खुदा नहीं नीक लागत अम्मा से भी त काहे मइहाँ, लेकिन देख लियो, जब से हमा बप्पा नहीं रह गए, जब से अम्मा हमा जौन है हमरे ऊपर पूरा फोकस कर दीस, पूरा ध्यान हमरे ऊपर, ना तो कबो कहूँ जाए रिश्तेदारी जाए, ना तो कबो कहूँ घूमे जाए, सखिया सहेलरिन का छोड़ी दिहिस, हमका बिल्कुल नीक नहीं लागत। यही खातिर अम्मा से भी जानबूझ के नाटक के ड्रामा करित है कि जौने जौन है अपन सखिया सहेलिन के पास उठे बैठे लागे। का हम नहीं सासू मम्मी से प्यार करित है, दुलार करित है? हमहू बहुत दुलार प्यार करित। अब देख लियो, काल हम जाइत रहन स्कूले जब पढ़ावे, तब गली मा यहाँ दो चार मेहरिया चली जाती रही कथा भागवत सुने, तो कहती रही कि हमें सास के बारे मा यहाँ उल्टा सीधा कि जब देखो जब घर में घुसी रहत नौकरानी बनाए पतोहिया जौन है, और हमका बहुत अच्छा नहीं लाग किंचो। और लेकिन सासू मम्मी के समझाइत है कि अपने सहेलिन के साथे तुमहू कथा भागवत सुनो, उठो बैठो, बाहर भीतर निकरो, और जौन है कि रिश्तेदारिन मा आओ जाओ, अपन अच्छा नहीं लागत है, घर मा काम करतू संभरतू है और पूरी जिम्मेदारी समझे। यही खातिर हम काल से बिटिया के यहाँ लइके स्कूले जाबे और घर के काम करके जाबे, तब तो ई जइहें अपने सहेलिन के पास बैठे उठे। किंचो नीक नहीं लागत, गाँव भर एक मेहरिया सब बातें बनौती हैं और कहती हैं कि पतोहिया नौकरानी बनाए है। अब प्यार से सासू मम्मी का दुई एक बार समझा के देख लीना कि घर से बाहर निकरा बैठा करो, और ये उम्र में यहाँ पर अच्छा नहीं लागत, घर के जिम्मेदारी हम खुदे संभाल लेबे, अब हमरे हाथे में दियो, लेकिन वे समझती नहीं न, तो यही खातिर हमहू का यहाँ ड्रामा करे के पर रहा, का करी फिर। कुछ हुए, लेकिन तकलीफ हमें अम्मा का आज बहुत भय होई है, बीत कहे ना पंचे। शादी के सालगिरह मा हर बार हम अम्मा मंदिर लइके जात है, खाना बनावत तरह बेतरह, घर मा बहुत सारे आइटम बनत हैं। अब घर मा सब जने बैठ के खावा जात है। अब की साफे डायरेक्ट मना कर दीन कि हम ना खाबे घर मा। का सोचत होई, का दिल पर बीतत होई के। ए जी, थोड़ा सबर रखो, धीरे धीरे सब ठीक होइ जाई। अगर ई बीत हम पंचन ना करा जाई तो सासू मम्मी हमें पंचन के प्यार मा यहाँ, नातिन के प्यार मा यहाँ अत्ता जौन है मोह माया में परी हैं कि बिल्कुल ले बाहर निकलती बैठती नहीं ना, सबको बातें बनावत है। अपने लाइफ के बारे में यहाँ अपने सोचती नहीं बिल्कुल, बैलानी बनी रहती हैं, काम धंधा में लागी रहती हैं। अबे कौन उम्र होइ गए, पहिरे ओढ़े, खाए पिए, सब सखिया सहेलिन के साथे मिलजुल के बढ़िया आवे जाए, घूमे उठे बैठे, अपने लाइफ का अपने हिसाब से जिए, थोड़े एंजॉय करें। वही में यहाँ हमहिन पंचन में यहाँ समय दीन करती हैं। जब देखो जब अपने लिए कुछ सोचती नहीं अपने बारे में बिल्कुल। ले बेटा पतोहिया, आज तोरे दोनों मन के चटपटिया फारा बनावा, खाई ले। का अम्मा, जब देखो जब हमारे पंचन के पाछे परी रहतू? अरे ये का कहा तो बेटवा, पाछे नहीं परी रही थे, तो हमार प्यार आए, दुलार आए, आखिर तुम्हरे पंचन के खातिर तो हम जीत है। लइ जा फारा वारा, हम पंचे खाना वाना खाए के बाहरे से आए गए नहीं। हे बेटवा, तनी प्रेम से हम फारा बनावा रहा है आजू। कई दिन गना सासू मम्मी लइ जाओ पंचन का नहीं खाए का, बाहर छोला समोसा खाए लेना रहा है। अच्छा ठीक है, लइके जाए थे बेटवा। या अम्मा, हमार पंचन के इतना खबर ख्याल करत कि अपना चाहे ना खाई सोए, परी हुए दिन भर भूखी पियासी काम धंधा करत रही, लेकिन हमरे पंचन के पाछे परी रहत है। अब हम पंचे बिल्कुल ध्यान न देई तब शायद अपने बारे में सोचे कुछ। सही कहा था, काल बराइन काकी इतना कहे लागी हमसे कि बहिनी तुम्हार सास बिल्कुल निखरत नहीं, वही घरई में घुसी रहत, का वही का नौकरानी बनाए रखत हो। हमका बहुत खराब लाग, यही खातिर कही तब जिम्मेदारी छोड़े, अब सबके साथे बैठा उठा करें, बाहर बोला बतलावा करें, नीक नहीं लागत बिल्कुल हमका। ला बिटिया, यहाँ सरसों के तेल मूड़े में ठूंकी दई, ठूंक ठूंक के ला तुम्हार चोटिया खोल के बढ़िया से बांध दई। हे सासू मम्मी, का कर रही हो? अरे पतोहिया तो उठ गए। हाँ सासू मम्मी, हम उठ गए ना। अरे का कर रही मैं बिटिया का? छोड़ो, इसी सरसों के तेल वेल ना लगाओ, हम डाबर आमला के तेल लगाउबे आ तैयार करबे, लेके जाबे अपने साथे स्कूल। हे पतोहिया, आज तो तोरा हैप्पी एनिवर्सरी है ना, तो बहुत बहुत मुबारक होए। हाँ हाँ ठीक है, चलो बिटिया चलो, मैं साथे चलो स्कूल तैयार होके। अब तो नानी के हैं, अब एक साल और रहा दे तू हमरे साथे रहते, अकेले जौन है घर में रही थे। तुम्हरे साथे रहे खातिर बिटिया का जिंदगी थोड़े बर्बाद करे का है, हमका लइके जाके स्कूल। चल अच्छा, कौनो बात नहीं पतोहिया, जा फिर लइके जाती है तब। और हाँ, खाना बनाए के धर दीना है, नहाए धो भैन, सारे घर के झाड़ू पोछा चौका बर्तन सब कर चुके हैं, तुमका करे कौनो जरूरत नहीं ना। अरे पतोहिया, घर के काम धंधा काहे करे, हम कर ही लई त। अतने सबेरे सबेरे का मतलब 4 बजे तो उठी गए है। हाँ हाँ, 4 बजे उठी गए, 4 बजे उठ के सब काम धंधा कई डारेन। तुमका करे कौनो जरूरत नहीं, तुम जाओ अपन बाहर कथा भागवत चल रही सुनो जाए, अपनी सखिया सहेलिन के साथ बोलो बतला जाए, रिश्तेदारी घूमी आ जाए, कबो तो अकेले छोड़ दिन करो सासू मम्मी। जब देखो जब हमारे पाछे परी रहती, हमारे बिटिया के पाछे परी रहती, हमरे मनई के पाछे परी रहती। अरे कब्बो तो हमका पंचन का अकेले छोड़ी दिन करो। चल बिटिया चल, तैयार करी चले। लागत अब हमारी घर में जरूरत ही नहीं ना। अब हम चली जावा करी, जहाँ सब मेहरिया जाती हैं अपन कथा भागवत सुने। बहुत जिम्मेदारी संभाल ली ना। काल देखा वा बोलावत रहे देखे नहीं वा, हम गए नहीं ना। हम सोचन कहाँ घर में काम धंधा चौका बासन रहत, बिटिया रहत नान के। अब आज से यहाँ स्कूले चली जावा करी तो फिर का करी, फिर पतोहियो नहीं चाहत है। अब लागत अलगे अलग, जत्ते दूरी दूरी रहा उतने सुकून से रही हैं दोनों। अरे कहाँ मोटका, तुम तो कबो नजर ही नहीं आवतू। चलो चली हम म्यालय चली, हम पंचे जाए रहन सब जनी। हाँ बहिनी, कौने म्यालय जाए रही हो? अरे चला तो पड़ाइन काकी बताई है, वही लइके जाए रही कौनो मेला कहूँ लाग हवे। कहती रही चलो घूमा जाए, कौन धंधा, तुम्हारी पतवाह आवे लागे, हमारी पतवाह आवे लागे, पड़ाइन काकी बड़ाइन काकी सबके तो पतवाह आवे लागे। अपन जौन है पतवाहन के ऊपर भरन जाल छोड़ो, ऐश करो मौज करो, यह तो उम्र है। हाँ अरे दखिनाही तो सही कहा था, आजकल जहाँ प्यार दुलार दिखावे बैठो बेटा पतवाहन कहिया, तो उनका लागत बंधन, उनके हाल में छोड़ दिए के चाहिए। अब ज्यादा उनका पाछे न पड़े के चाहिए। हमार तो कबो मने नहीं करत रहा बाहर निकरे बैठे के, लेकिन अब आज से हमहू परण करेन, अब आज से हमहू बाहर निकल के टाइम पास करा करी। घर में अब जिम्मेदारी से कौनो फायदा नहीं, ज्यादा जिम्मेदारी उठा तो कहू पसंद नहीं आवत। पसंद तो हमका यह रहा कि सबके घर मिल परिवार साथे बहू बेटन के साथे रही, लेकिन अब धीरे धीरे हमहू का मोह माया छोड़े के पड़ी। का भवा मोटका, कुछ कहिस का तुम्हार पतोहिया? हाँ बच्ची, कहिस का, जौन घर घर के तुम्हें पंचन के पतोहियन के कहानी, अब तक का बड़ी बड़ाई करित रहन, लेकिन ना, अब हमहू समझ गए बहिनी कि बेटा पतोह के ऊपर जिम्मेदारी छोड़ी दिए के चाहिए। अब हमहू कहिया आजाद पंछी की तरह उड़े के चाहिए। चलो बहिनी, देर आए दुरुस्त आए, समझ में तो आवा। चलो बहिनी, यही बात पे यहाँ बढ़िया चली बजारे। वो पड़ाइन काकी म्याले लई जाए रही, आ चली मेला देखे, आ बड़े बड़े झलुअन पर झूला जाए, चाट चाउमीन गोलगप्पा खावा जाए, आ बढ़िया बढ़िया नेट की साड़ी बिकाए आई हैं, वह लीन जाए। अब काहे पुरान फटी पहिरे रहतू तुम तो, और बुढ़िया बनी गई, जब देखा जब यह नीली नीली पहिरे रहतू। हाँ, बढ़िया चलो आजकल के फैशन मइहाँ रंगा जाए। हाँ, पतवाहन के ऊपर छोड़ा पूरा घर दुआर, आ जौन पैसा वैसा चुराए लुकाए धरे हो लइके चलत जा। सही कहे बहिनी, हमका करन तहबी त नीक नहीं लागत है। आज तक का जब से हमरे उई नहीं रहि गे, जब से हम अपने बेटवे खातिन जियन है, लेकिन अपनी खातिन हम जियन नहीं ना तक का कबो, लेकिन आज से अब हमहू अपनी खातिन जीबे। बेटवा पतवा कहू कहू के नहीं होत बहिनी। हाँ, अब देख ली ना सबका प्यार दुलार, अब अपनी खातिन हम पूरा जीवन जौन है कि बेटवे खातिन जी डारे ना, ना कौनो शौक करे ना सिंगार, लेकिन अब हमहू पहिरब ओढ़ब, शौक सिंगार करब, अच्छे से रहब। हाँ, नहीं तब जतने कहू के प्यार दुलार देखाओ ना कदरी। चलो बहिनी, चलो मोटका, यही बात पे यहाँ चलो, चली मेला मइहाँ घूमी चले, ऐश मौज करी चले। चलो बहिनी, चलो, आज से हमहू मोह माया छोड़ी दीना, चलो। चलो बहिनी, सबका बुला के चला जाए मेले। अरे तुमका पता है सतीश जी, आज तो सासू मम्मी कमाल कई गई। हाँ, तो बढ़िया गई रहे मेले। हाँ, अब बढ़िया नेट वाली साड़ी खरीद के लइके आई, पहिरे रही। आज अपनी सखिया सहेलिन के साथे दिल खोल के जी। हम तो कही थे इतना रोज रहे, घर के जिम्मेदारी छोड़े, आराम से अच्छे से अपने लिए जिए के चाहिए। अब इनका जिंदगी भर तो तुम्हारी खातिन खूब करी नी। यह खबर बताए बहुत अच्छा लागा। लेकिन हम पंचे एह बीत का बिहेव न करित ना, एह बीत का व्यवहार न करित, तो वही बदलती हूँ ना। कम से कम यह लोग बाग तो न कहिहैं कि महतारी का नौकरानी बनाए। अउ का, सासू मम्मी समझे ना ई सब बातन, कहिहैं हम पंचे समझाई तो। अब कम से कम सीधी उंगली से घी ना निकरी तो टेढ़ी उंगली तो करइन का परी, तब वही जाए के अपन जिंदगी जीहैं। अब देखो एंजॉय कर रही, कितना अच्छा लागत, हमहू पंचन का मन मा सुकून मिलत, नहीं तो जिंदगी के एक एक दिन एक एक पल हमही पंचन खातिन भी जीती, लेकिन अब अपने लिए जी रही, अब हमहू का अच्छा लागी रहा। बहुत जी ली ना बेटवा पतवाह खातिन, अब आज से आपन जिंदगी शुरू करबै। जाई जाए बढ़िया अयोध्या धाम, हाँ, बढ़िया हुआँ पिकनिक मनावे, आराम से रहबै 2-3 दिन, घूमब ऐश करब मौज करब, घर दुआर के अब जौन है मोह ममता त्याग दीना। चला बड़कई जीजी, तैयार होइके हमहू आई गइन। अरे वाह सासू मम्मी, कित्ते बढ़िया से तैयार भई, कित्ते बढ़िया साड़ी लाई हो खरीद के। अरे वाह। चुप रहो, अपने सासू मम्मी, सासू मम्मी करते हो, इतने दिन से अपने सासू मम्मी का धोखा दिया तुम पंचे। इतना मनती दंती नहीं, सब कुछ करती रही, और उनका जौन है बिल्कुल ध्यान नहीं दिया। अत्ते दिन से कहाँ होती, कहाँ जाती, कसक रहती, कसक खाती पीती, हम पंचे ना होई संभारे वाली, तो संभारती नहीं। हे पतोहिया, हे बेटा, तुमका पंचन का आपन मानेन, लेकिन तुम पंचे आपन हमका नहीं माने। लेकिन अब हम सोच ली ना, तुम्हरे पंचन के मोह माया ममता में कुछ नहीं रखा। हम आपन लाइफ स्टाइल जीबे, आपन जिंदगी जीबे, अपने लिए जीबे। अबे तक का, जब से तुम्हारा बाप नहीं रह गया बेटवा, जब से तुम्हारी खातिन कुर्बान कर दीना अपन जिंदगी। लेकिन हम आज से अब अपन जिंदगी शुरू कर दीना रहता बहिनन से, जब से तुम पंचे हमका ध्यान नहीं दिहो। ए सासू मम्मी, यह तो हम पंचे चाहित रहन, ई तो ये सब ड्रामा नाटक आए हम पंचे रचे रहन, बाकी ऐसा कुछ नहीं। तुमका मोहाइत मानी बराबर ही हन, लेकिन अगर हम पंचे ये बीत ना करी तुमसे नफरत का ड्रामा, तो तुम आज अपन लाइफ स्टाइल बदलतू ना, अपने लिए थोड़े जीतू, तब तो हमें पंचन के लिए जिया करतू हमेशा। तो जानबूझ के ड्रामा करे रहन। का कहा तू पतोहिया, हमका तो लागे कि जौन है कि सही न आए। अरे अम्मा, ये सब एक ड्रामा है, पंचे सोची समझी चाल आए करे रहन जौन है। अब तो देखो कितनी प्यारी लाग रही हो, अच्छी लाग रही हो, अच्छे साड़ी पहिरे, अच्छे से बाल झारे, अच्छे से रह रहे हो, अपने सखी सहेलिन के साथे मिलजुल के उठ बैठ रहे हो, बोल बतलाए रहे हो, घूमे जाए रहे हो, नहीं वही घर ही तक का सीमित रहे हो। चलो अब अपने लिए तो कम से कम जिए के सोचे हो है। देखियो मोटका, तुम्हारा बेटा पतोह बड़े खिलाड़ी निकरी, लेकिन चलो जौन सोचिन बढ़िया सोचिन, अच्छा सोचिन हमारे लिए। देखे बहिनी भैया बाबू लोग, मने जिंदगी में यहाँ घर परिवार के लिए तो सबई कऊ जियत, हमेशा जियत जिए के चाहिए, लेकिन अपने लिए पर्सनल कबो टाइम निकाले के चाहिए। हम तो अतना वही घर परिवार में यहाँ बिलाए गए ना कि अपने लिए टाइम नहीं निकाल पाए। लेकिन बच्चे आज बढ़िया हमका सिखाए दिही, मतलब घर परिवार में तो जिए के चाहिए, लेकिन अतना नहीं कि अपने लिए बिल्कुल इंसान ना जिए, छोड़ दिए। बाकी जौन भैया बाबू बहिनी लोग काल कमेंट करिन ना, उनके उनके नाव अपन अपन नाव सुन लिया जाओ सब लोग। अरे बड़कई जिज्जी, काल कमेंट वाले नाव बोले, आज वीडियो बहुत लंबी हो रही। अच्छा चलो ठीक है भैया बाबू बहिनी लोग माफ करे, काल ही जरूर कमेंट वाले सबके नाम बोले जइहें। और आज वाली वीडियो में सब लोग अपन अपन कमेंट जरूर करो और राय जरूर लिखो, वीडियो कैसी लगी जरूर बताओ। तब तक के लिए बहिनी होरी, दिव्या आरबीएल चैनल नाम है, चैनल का सब्सक्राइब कर लियो। जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब करो और लाइक करो, प्यारी प्यारी कमेंट में अपनी अपनी राय जरूर लिखो, कल सबके नाव जरूर बोले जइहें। तब तक के लिए बहिनी होरी, भैया बाबू लोग, दिया जाओ इजाजत। नमस्ते, राम राम, टाटा, प्रणाम, बाय बाय।